ए दुल्हनिया, पानी देता हूँ। वाह, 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 बबुओ आ गए। आवा, आवा, हे आवा, पानी दे, बड़का पानी ले दे। आवा, आवा। हाँ, हाँ, दे, दे, ले, ले। भिखारी बोला, घरे पानी पिया। अरे, तो भीख मांगत रहा का, रुपया दे रहे हैं हम। अरे भगवान। ए भौजी, देत ना लेबे। उहे भिखिया त हम इनका दइ दिहा। के रुपया गिनत रहे रे? त सारे रुपया देत है, के या तो? अरे रुपया देत है, हम बतावत है, हमार जान था। हाँ, बताओ जल्दी, बताओ, बताओ। हम इनसे प्यार करत रहे, इनकर बियाह तोहरे घर हो गए भैया, रियल रियल बतावत है, मारा जन्ना, बता, बताओ ना। हम बताओ सारे, बताओ पहले सब। ना मरबा, हम ना बताओ। कहत है मरबा तो हम ना बताओ। ना बताओ। बताओ, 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 बताओ सारे। बताओ, बताओ। सही सही बतावत है, हम इनसे प्यार करत रहे हैं। सूरत लागबे का? दोनों जने प्यार करत रहे, इनकर शादी हो गई, हम 6 साल सऊदी रहे भैया, वो नहीं इनके प्यार में हम जानत हा भिखारी जब शादी हो गई सारे, तब का हियाँ आया? तो का कुछ गलत तो करत नहीं, मिली गया तो मिला ही, बात करत रहे भैया। बहुत करता, डाल दे सारे। अरे भैया, बात करत रहे और कुछ नहीं करना, कुछ नहीं। गलती है कई बिहार। एमा का करे बुलाया करे? हम बोलाए नहीं, मांगत मांगत चलान तो हम का करी, जब देखे तो हम पहचान गए। भैया देखा, ईमानदारी बताती, मोर भैया हमार जान रही। हाँ, ले, अब ऐसे मिल ले, नहीं मिल ले। और तो का तो हम बाद में देख लिए। बाद में ना भैया, हाँ, बाद में देख लेबा हम। वाह, देखा? बहन बताओ, तई घर में चला। बहन तो का हम टांग के मारब, भाई परेशान ना हो। मार, मार, टांग। अगर ये हमार मेहरारू होते ना, काट फेंक दे, जोन नरक फाने आ तू सब। कहो, ये पर चला जा तू। हाँ, समझे? चला जा भैया। ले दिया, ले जा अपन। जानत हा, तोहार छोटका भैया न कमात बा, न कजात बा, ऐसे घूमते ही रहत अपने दोस्तवन के साथ। वही काम हो, जौन बाटे, बड़ी टेंशन रहत है, न पढ़त बा, न लिखत बा, अब आवारागिरी करत बा गाँव गाँव में। ई अच्छा बाटे का? पढ़ाई लिखाई एक पैसा के नाही चलत बाटे। कहा सुनत ना माना ससुरा। उनकर देखा फिर का, कौनो लाइन ओइन धरावा ओकर, ठीक है ना? हमें लागत है ले जाके बिहान कोनो पंचरी के दुकानी पे लगाए दिए। हाँ, सही है, चाहे साइकिलिन के पंचर। हाँ। मम्मी, चल खाना दे। आई गया बेटवा? हाँ, आई गया। चलो ठीक है, हम चलते तो ओकर खाना दे भैया। हाँ, जा बेटवा खाना दे। हाँ, वो जौन हम कहा थे ओकर सुन ले हा तू। चला ठीक बा, अब हमरे दिमाग में बैठ गया, बिहान इनका पंचरी के दुकाने पे कोनो लगाई दी ना तो फिर जान ला कि बहुत टेंशन। ये मामा मेहरारू सही कहा थे कि ये हमेशा आवारागर्दी करत रहत है गाँव गाँव घूम घूम। एकर लगवाइन के पड़े। चलो ठीक बा, जाई देखी कहाँ बा, उसे पहले पता करी कहाँ बा, ओकरी बाद उनका बताई दी बिहान से पंचरी के दुकान पे जा तू। मम्मी, का करता है, खाना लइका? आइ के भैया लेके आवत हैं। खा। मम्मी, खाना बहुत अच्छा बना है। सही में? हाँ। हम जाते हैं, अगर कुछ लेट होई तो बताया हमका, आवाज दे दिया, ठीक है? ठीक है। हाँ। राम भज राम भज रामा पतवारिया हो रामा, पतवारिया हो राम जी लगइहैं बेड़ा पार नु राम। का हो दादा, ई का करता है? बढ़िया बा भैया, भीख मांगत ही, का करी? अरे, ये उम्र में कवन भीख मांग रहे, तुहाँ जरूरत पड़ गई? अरे भैया, हमार विपद सुनबा सब, बहुत बुरे हाल में परबा। हम ऐसा रहा ना भैया, हम निकरे बहुत बड़ा आशिक, आशिक। आशिक? आशिक के मतलब समझा का? जेका हम चाहत रहे, वो हमका छोड़ के चली गए, उन्हीं के प्यार में हम जानता भिखारी हो गया ही। उनके प्यार में भिखारी हो गया। हाँ। तो बड़ी जबर विपद तोहरे ऊपर गिर पड़ी। बहुत भारी विपद बा। यह जितना दिन से ढूंढत है करेजा हो, तोहार घर कहाँ बा, घर कहाँ बा, लेकिन ना नंबर चलावतिया, ना फोन चलावतिया, ना उनका हमार याद आवत बा, हम उनके याद में पागल हो गया ही। अरे तो ओकर जब शादी हो गई तो ओकर पीछा छोड़ा, भीख मांगे तोहार गुजारा होए? अब का करब, भीख मांगब, जब तक खोजब उनका, जब तक मिलही ना। एक दिन हमरे प्यार पे दम बा, हमरे प्यार पे भरोसा बा हो। प्यार पे भरोसा हो तो बियाह ना कइ लेत। अरे बियाह ओकर जबरदस्ती भा बा, हम चला गए रहे सऊदी, बात ई रही। अच्छा। हम सऊदी में हमार लग गा, 6 साल लग गा हुआँ, तो 6 साल थोड़ा के इंतजार करे। तो का अब मान लेऊ? अरे वो बस खाली मिले, बस हमार ओकर जवन दिल लगी बात ई बा ना, हमका कोनो टेंशन ना, ने का दू ठे लड़कियों बा वहीं तबो हम ओके चलो ठीक है। भैया कुछ दे दे। दे दे राम, दिला दे राम, देने वाला दाता राम। चलो। अरे कौने डालिया पे हो, कौने डालिया पे हो, कौने डालिया पे, कौने डालिया पे सुगवा हमार भिखारी के मनवा पागल भइले हो। भारी कलंक लागल हो, भारी कलंक लागल हो, भारी कलंक लागल हमारा लीलार भिखारी के मनवा। पागल भइले हो। अरे निकरा ए भैया के। कौन है रे? चिल्लाता हमरे नहीं समझ में आता, कोनो भिखारी उखारी आई बा का? अच्छा रुका, हम देखी तो बताई। निकला ना, निकला जल्दी, निकला बहरवा हो। का है हो, गला फाड़त है बहुत, हाँ? और बतावा मालकिन, कैसे हा? बस ठीक ठाक है, तू अपन बतावा। भीख मांगत है मालकिन। सही? हाँ। भीख मांगत है कि दे आई है? अरे दे का आई है, आचर फैलाओ, तोर खुशी है, तोर हर खुशी पूरा होए पागल ले। ले बेटा। हाँ पागल, तोरे बारे ते एकदम जान हाजिर बा। जा तहूँ दिल में अपने सपना जगउबे, तोर राती की याद जागी। चला, काम बन गवा। इतना 500-500 के नोट पाए ही, आज तो हमार लोग के चानी ही चानी। केतना है पैसवा जो दे के आज चला गवा, हमरे गिनी तो बताई। 600 है। हमरे नहीं समझ में आवे, भिखारी हो तो भिक्षा मांगा था, ये हमका दे के काहे गवा है? और तौने कहा था कि जा तोहार मनोकामना पूरा होई जाई। हमरे कुछ समझ में नहीं आवत है। कहूँ हमरे नैहरे वाला तो ना हो? हमरे कुछ समझ में नहीं आवत बा, हमार दिमाग नहीं काम करता है, सब दिमागे में उथल पुथल मचाए बाटे। गाना वही लागत है, चेहरा भी वही लागत है, हमरे कुछ समझ में नहीं लागत है, सोचे सोचे पगलाए न जाबे कहूँ हम। का हो भौजी, बड़ा पैसा गिनत है यार। हाँ, पैसे तो गिनते ही हैं। भैया कमा के लाई दे देन का? क्या मूड़ी हिला दिया गनगना? का बा, कहे पैसो पाऊ तू? ई पैसो बस ऐसे पाई गए हैं, तो कहाँ काहे बताई? हमें काहे बताबू? अरे बता दे भौजी, हमहू दे दे 1000-500। काहे खातिर? कमाई न कजाई तो का इतना मेहनत से पैसा मिला, हमरा खुदा ही नहीं समझ में आवत दे दे भौजी 50 रुपये। काहे खातिर? अरे दे दे, हमहू जानती नहीं है, लवंडा है, जाब घूमब टहरब, खाब पियब। बस घुमाइन में तेज आ, खाइन में तेज आ, और केथन त नहीं यहाँ। अरे भौजी काव करी, जान दे दे। जान तो मांगे नहीं हम। तब का मांगत क्या, काव करी? काम करा करा, पढ़ाई लिखाई करा करा। बा, उ सब अब ना हो पाए, सब होई पहले। का बुढ़ाई जाई करबा का? अब ना करब, जाती मऊ कहूँ घूमब टहरब। ऐसे कौनो मेहरारू आए तो मूत के चली जाई। हाँ? हाँ। अरे ऐसा ना होए, तोहरी खान ना करे जे भाई के साथे तू करत हो। आ देख ले तो अगर मूत के चली गई तोहरे मुँह में तो का करबे? देख भौजी, उल्टा सीधा जिन बोल। उल्टा सीधा नाहीं बोलत है, सही बोलत है। देवर है, देवर एक तरह रहा, ठीक है? अच्छा, उ सब बात छोड़ा भौजी, कहाँ गन भैया? कहूँ मरत खात परा हुई हो न हो, मछरी के मारे ऐसे गए। बोलत या यार, भैया कैसे बोलती है उल्टा सीधा, हमारे कैसे तो का करी, कमाई कजाई कहूँ से ना आई तो हमका मिला, तब सोचत है गर्मी तो आज तक के बोलत है, रोज तो कुछ सही बोलत रहे, आज कैसे बोलत है? काहे, कुछ गलत बोलत है का हम? गलत बोलती है। का गलत बोलत? अरे भैया को उल्टा सीधा बोलती है, हमें बोलती है। का उल्टा सीधा बोलत है? इतना मेहनत से पैसा मिला, हमरा खुदा ही नहीं समझ में, ये सब पैसवा करावत बा। पैसवा करावत बा, ला हम धली, मामला खत्म हो गया। अच्छा, तोहका दे दे। आखिर में तू पैसवा इतना कहाँ पाऊ है? पैसा गर्मी हो गया तोहका इतना उल्टा सीधा बोलती है, झिन पावत है। ज्यादा ना बोला, समझा? हमरे पैसा के बारे में तो आँखी ना दिखाया, हम बताई देत ही। आँखी ना दिखाई? हाँ। उल्टा सीधा बोलत है, हम के भैया के काहे ना बोली, कमाई देत हा का हमका? कमाई, अब कहाँ पाऊ है तू? बस पाई गया तो उसी मतलब? पाई गए। कोनो मतलब पका देत हा का हमका कमाई के तू? देत ना ही, तू हमें जाना था? हाँ, बतावा। भगवान के आगे आंचल फैलाए तब जाके मिला है। लावा, हम आंचल फैलाते, हम दे। तो है कहाँ आंचल बा? अरे, यही बंडियन दे। हम काहे दे? लावा, इसमें तू दे, हम दे, दे। हम काहे दे? हम अपन काहे दे? अब ले तू कहत गया, ईश्वर दे, हाँ? हाँ, तो हमका मैं आने अरे, हम फैलाते, हम दे। देखा भगवान, हमका मैं आने, धोखा का हाँ, अब तोका मैं आना, हमें ना मैं आना, हाँ? देख हो सका तो कौनो चीज देखे होई तब मैं आन होई होन। अच्छा, एके मतलब तोसी कनेक्शन जोड़े हमसे? और का, हमरे के हम जोड़ के रखे हैं। हाँ, जोड़ के रखे हैं, बहुत जोड़ के रखे हैं। ला, अपने के हम जोड़ के रखा ना, तोहका मिले तो कहा। अरे भगवान, 1 घंटा कहा तो वही रोपत ही दे। तार चाल ही नहीं बे, तोहका कहाँ से मिली? अच्छा, तार चाल सही बात है। और का, तबे तो इतना मिला पैसा। देखा भौजी, ज्यादा दांत ना फाड़ा, हमसे बता देते ही बात सब। तब का करी दहिजरू नाती? बताओ हमका का करी? का करी? भैया कहाँ गए? हमका का पता, बताए के गए का कि तू बताए के जात है हमका? दहिजरू नाती, जहाँ से ही बस घुआन चढ़ाए, का आँखी दिखावत है हमका? आँखी ना दिखाई तो का के मतलब लखबो न करी, हाँ? बिल्कुल ना लखा, करीबा नजर लग जाई। अच्छा, नजर, अरे शुक्र मना बड़े अच्छे घर में पड़ गए हैं, तबे तो कुछ करत ना, ना दूसर भौजाई होती ना, तो जान ला गड़बड़ा दी। बहुत अच्छा घर बा तोहार। और का? आग लागे बरई जाए इस घरे में। का आऊ है? बस मिल गया था। ऐसे, ऐसे कह जिन दिखावे, एक समय हम ऐसे, ऐसे कह चलब। तोरे कुकुरा ना मूती। हाँ, पैसा हमारे लगे रहे, तोहका तब दिखाऊ। दिखाया, कहाँ से दिखाऊगा हमका? चलत ही बेल तोड़ा, बढ़िया जूस बनाओ, महूँ पिया, माँ भौजी पी। अरे, ई सार कौन बेलवा के तरह बैठा बाटे? हम बेल तोड़े, ई सार पहिले से रखात बा। चलत ही देखी के या। इहै दिनवा देखत बानी, अरे इहै दिनवा देखत बानी, विपतियै के मारी हो, विपतियै के मारी, नारी के चक्कर में भइले नारी रे भैया, होई गए भिखारी। का हो दादा? ए आ भैया। हियाँ का करता है राजू? भैया, हम भिखारी अही। भिखारी है? हाँ भैया। तो हियाँ पेड़वा के तरह बैठ का करता? जा मांगा। बैठ जा बेटवा, मांगब ना, हम तोसी सच सच बतावत है अपने दिल का हाल। बतावा। हमार एक पत्थरे के दिल बा बेटवा कि जवन हम जियत हई हो। पत्थरे के दिल? हाँ। अरे आदमी कहाँ पत्थरे के दिल होत हो? एक बात बताई बेटवा, तू सच सच बतउबा हमका सच्चाई कौनो चीज? हाँ, पूरा बताओ, बतावा। भैया, यहाँ गौना में ना, हाँ? हमार एक माल बा। हाँ? हाँ। अरे यार, तू भिखारी होके माल फंसाया है? भिखारी होई के ना, एकरे पहिले हम भिखारी ना रहे, ओकरे चक्कर में हम भिखारी होई गए। अच्छा। हाँ। तो बतिया का है, बतावा। बतिया ये है भैया, जौने लड़किया से हमार जमत रहा, हमार प्यार मोहब्बत रहा, कनेक्शन रहा ना, हाँ। उ लड़किया के होई गया बियाह। अच्छा, बियाह होई गया? उ लड़किया के बियाहवा ही गौना में भवा, हम चला गए सऊदी। अच्छा, हमरन गौना में भवा? हाँ, 6 साल भैया हम वहीं पड़ा रह गए सऊदी में, 6 साल बाद आए। हाँ। तो एकर बियाह होई गया रहा। तब? अब तब ससुरवा मोबाइल के जमाना चलत नाहीं रहा कि फोन सोन से बात होत रहा है। हाँ। लेकिन हमार जान के ऊपर हमका बहुत गर्व बा, बहुत भरोसा, हमका बहुत प्यार करत। अच्छा, तू इतना प्यार करत रहे उसे? ओनहु से आज भी प्यार करत, आज भेटान रहे बेटवा हम। भेटान रहे? हाँ। अच्छा, ओके घर कहाँ बा? एकी एकी जाबा भैया ना, दक्षिण कटिया खड़ंजवा पकड़बे। हाँ। खड़ंजवा पकड़े के बाद बाएं ओर मुड़बे। हाँ। बाएं ओर जब मुड़बे, हाँ। तो ओकरे ठीक सामनवा जहाँ ईंटवा रखा बा, हाँ, हाँ। ओकरे ठीक बगलिए वह मोहरवा के उनके गिट्टी रखी बा। अरे यार, तो हमरे घर आ। कतौ हमरे भौजी के तो ना फंसाया है का? नहीं बेटवा, तू गलत रास्ता पकड़ ले, वहाँ जगह ना गए रहे। अच्छा। ओकरे आगे गए रहे, वहाँ मतलब हम गिर पड़े रहे, हमरे गठिया में चोट लग गई भैया, वो गिट्टिया रही ना, तो अरे तो यार, गिट्टिया हमरे दुआर बा, ईंटो हमरे दुआर बगलिए बाटे रोडवा पे। नहीं, वो भीख मांगत मांगत भैया देखत कहूँ और रहे, तो गिट्टिया के ऊपर गिर पड़े, वही हमरे मोहना से आज टांगे पटांग में देखत है बेटवा फूट गया है। अच्छा, उनका नमो मो जानत है का? ना भैया, नमो ना जाए, तो ओकर नमो जानत हो तो ओके बता दे। बता देते? हाँ भैया। अच्छे, मतलब कैसन बाटी? गोर गोर हियाँ, थोड़ा सांवर हियाँ? अरे चुप रह सारे, तोसे इतना कहाँ जाता है यार, बतउबे? बाप रे बाप, ई तो अच्छा फंसा। ए, हाँ। बतउबे का सोचत है यार, तू भागत है? कुछ ना भैया, जाता है दूसरे कहीं खा यार। अरे तो हमें बता दे, जाता काहे ना? अरे यार भैया, ऐसन कौनो बात ना है हमें। अच्छा, चला ठीक बाटे, जा। तो ये तोहरे गाँव के ना हो, हमारे दूसरे गाँव अरे भगवान, अबे हमरे गाँव बता, तब कहता दूसरे गाँव काटे। और बताओ तो वहाँ गिट्टी एक लगा, देवा ईंटवा के लगा। ई कौन वाला गाँव बा? ई तोर कौन वाला गाँव बा? कौन गाँव आटे? हाँ। जात ना है? नाही बेटवा। बरुई आटे। बरुई? हाँ। अरे बेटवा, हम जानता है, हम सुल्तानपुर वाला बतावत है, सुल्तानपुर। सुल्तानपुर बतावत है हम। जा। बेलवा सार ना पाक बाटे। आवे एक्के बाटे चढ़ जाई का? चढ़ के ना तोड़ब। बेल त ना तोड़ब। ई सार हमरेन भौजी के बात करत बाटे और हमरेन घरे बतावत रहा, हम जिस गलती करे जोन बता दिनु हमार घरे आटे ना, त ई सार पूरी पोलिए हमें बता। चला दोस्त, तोहर पीछा करब, बेल उल का तेल ले। दुल्हन। हाँ। आज एक ठे भिखारी आए रहा। अब अपने प्रेमिका के चक्कर में पागल होवा, भीख मांगे शुरू कर देवा। ओसे जब विपत पूछे लागे कुल ना, तो कहे, "बताओ सही सही का बात है?" तो बतावे लाग कि पहले हम प्यार करत रहे के, एक जने से हम चला गए सऊदी, ओए, अपन ओके माई बाप जबरदस्ती बियाह कर देन। वो बेचारा पगलान घूमत बाटे ही गाँव भर में। इनका कहाँ से भेटाई गया भिखरिया, हमरे नहीं समझ में आवत बा। का सोचत हिया? अब कुछ नहीं बाबू, कुछ नहीं। और बतावा। और ठीक है, अब घूम टहर का खाना पानी बा कुछ कि सब खत्म हो गया? बा, बा, हम लेके देत ही। चला, ठीक बा। बैठे रह, लेके आवत ही। ठीक बा। हमरे पतोहिया के मन में का चलत बा, जौन हमरे समझ में आवत बाटे। और ओसे सारे से पूछबो ना किन भिखरिया से, ओके घर कहाँ आटे, कहूँ एकरे नैहरवा केतना होई उ, ई गौवा भरे में। रुक जाओ, ओका तलाश करी थे हम। का भैया, कहाँ गए रहे? अरे गए रहे वो दुकनिया पे, का भा? दुकनिया पे का करे गए रहे यार? अरे तू का काम धाम ना करता, पंचरी की दुकानी पे बतिया गए रहे। बतिया गए रहे? हाँ। मतलब अब हम जब पंचरी की दुकानी हाँ, तू सारे बल्लाई करता ही, बिहान से जाए पंचरी की दुकानी पे। ए भैया, बताए ना, पंचर उचर बात छोड़ा। का भा? तो एक ही बात कहा वही। कौन बात बे? बताई? हाँ, बताओ। भौजी ना पता न कानी कहाँ से ढेर पैसा गिनत यहाँ और खूब उनके पैसा गर्मी यहाँ है। और ऐसे पैसा गर्मी बे? हाँ, और उल्टा सीधा तुहूँ बोलती हैं, हमहूँ बोलती हैं। हमका वो इतना मानत, हमका बोली ना सकत। अरे बतिया सुनबा, सही सही बताओ भैया, भौजी तू कितना पैसा दीन रहा? पैसा तो हम ना दे रहे एको। एको ना दीन रहा? नहीं। उनके लगे पहले से पैसा रहा कि ना? पहले से पैसा अपन 200-400 रखे रही हो, ओसे ज्यादा ना है। 200-400 की बात करता है, 10,000 ली रही हथवा में। 10,000? हाँ। कहाँ पाई बे? पता ना, उहे त पूछत ही। हम पैसे वैसे तो ना दे रहे। कहाँ से इनके इतना लगे पैसा आ गया? पता ना। हाँ? हमका ना पता बा, तोहका ना पता बाटे? एक ही भिखारी मिला रहा ना। भिखारी? हाँ, हमें आता भैया। हाँ। हमें एक ही भिखारी मिले रहा, एक राज की बात बताए बा। हाँ? ये का बताए बा? कहत रहा है ना। हाँ। हमार एक ही गर्लफ्रेंड रही ही। हाँ। हम ओसे प्यार करत रहे, वही चक्कर में हम पागल हैं कि ओके घरा कहाँ बाटे? कहत बाटे यही गौनम ना, ऐसे सीधा सीधा जाबा जो ईंटवा नाई ना, ईंटवा बा? हाँ, अरे अपने ईंटवा ना। हाँ। कहा दुअरवा गिट्टी है। हाँ। उहे आटे घरा। हम कहे, मतलब हम थोड़ गलती कइ दिन, हम कहे तो यार हमरे घरा आटे। तब इतने सार कहत बाटे, अरे हियाँ ना सुल्तानपुर में बतावत ही। हमें लागत सुल्तानपुर और गिट्टी बा, ईंटा बा। अरे गिट्टिये त अपने घर बा। अरे वो तो हइये बा। बतिये ना समझा। अगवा और का बताई, और का बताई? और जानता हा, हमें लागत बा उहे सार पैसा दे गए बा भौजी। भिखरिया, हाँ। भिखारी तोरे भौजी के पैसे दे, बे पागल हो गल होइए। अरे यार, उहे पूरा बतावत रहा है, गिट्टिये के सामने उहे आटे घरा, तो के के बाटे ओकरे घर के सामने, मतलब गिट्टिये के सामने के के घर बा, अपने बा? अरे सरवा, कहाँ के भिखारी या, हमरे मेहरारू का करे पैसा दियो यार? ए भगवान, तू यार हमार दिमाग चाटत हा, बात को मानते ना हा। चला भौजी से पूछा। चला। चला। बहुत पैसे गिनत रही जान। चला सारे, अगर झूठ बात झूठ ना हो, तो। अरे बा केहू यहाँ घरवा में ए भैया, अरे याद कर जहिया, अरे याद कर जहिया कुमार रहलू, पियवा से पहिले हमार रहलू। हाँ? निकरा हो। लागत है भिखरिया उहै है जौन हमका पैसवा दे के गए रहन का, जौन गनवा गावत बन, कौनो कनेक्शन बा। चलते बोला, आवा, चला आवा अंदरवा ही। अरे बाप रे बाप, बतावा। कैसे तू यहाँ कैसे चला आया? अरे कैसे चला आए ना, तोहरे दिल में कुछ धड़कन बाढ़ी कि ना? रतिये से भूखन मरत हई, पेड़वा के तरा हुई बैठे बैठे कि लड़का के तोहरे चक्कर में पूरी पोल खोल दे, और ससुरवा हमरे पीछे पड़ गवा। सही? हाँ, अब सही बताई करेजा, तू हमार सोना तू ही न हो। एक बात बताई, अब करेजा सोना हमका कहा बंद करी दे, ठीक है? तू काहे की? बस ऐसे हमार शादी ब्याह होइ गया बाटे, हमरे लड़कियां हैं नान नान। लड़कियां हैं तो हम पूरी बात कर लेब, हमका कौनो इतराज ना, तोहरे बिना हम सऊदी अगर 6 साल रह सकी, तो 4 साल से हम गाँव गाँव भटकत है, केहू बतावत ना कौने गाँव में तू कीन यहाँ। एक बात बताई, चाहे तू दुबई कमा, चाहे सऊदिया कमा, अब ऐसे से कौनो फर्क नाहीं पड़े वाला बाटे। सबसे पहली बात, इतनी दूर तू कैसे बियाह कैलू, हम ही ना समझ पाए। हमार माई बाप करे ने, हम अपने माई बाप की इज्जत राखी है, समझा? अरे तो हमें इज्जत का, हम तोहार इज्जत बिगाड़ देब का? और अगर ये इतना चाह हो तो हमको छोड़ के सऊदिया ना भाग गा हो। अरे तो तोहइन बारे न गाए करेजा, तुहिन तो कहू तब तो हमका बहुत कुछ चाही। अगर तोहका देखत रही होइत ना, तो आज हमरे जौन चोइया बोइया भा है ना, हाँ। ते को होबे न करते। अरे तू करेजा सुना, अब तोहरे बिना हमसे रहाइश ना हो जात। तोहका जानती हम पहली बार देखत है, इतना दिन के बाद ऐसा लागत तू नई नई हमका देखातिया। नहीं, नहीं, नहीं। लेकिन ये साला कर क्या रहे हैं यहाँ पे? जैसे ही वैसे न रहबै। नहीं, हम सपना अपना तो नहीं देखत है, हमका ऐसे लागत सपना नहीं देखत हा। हाँ, तू छुअत यहाँ हमका लागत हमरे बॉडी में करंट दौड़त बा। सही में? हाँ। अच्छा, बतावा का चाहत हा तू? का चाहत है, तू हमरे साथे चला बस। गलत बोलत हा, हम अपने मनसेधू छोड़ के ऐसे तोहरे साथे थोड़ी ना जा सकी। बस करी रे पगली रहै दे, अरे बस करी रे पगली रहै दे, दर्द देले बड़े ऊ पहिले सहै दे। तोका सही नहीं, अपने दिल पे पत्थर रख के चाकू जिन चलावा, ठीक है? अरे पत्थर एक त जियरा बा जवन अबे तक जियत बा तोरे याद में करेजा हो। बस अपन ऐसे करा, बोरिया बिस्तरा बान्हा, हियां से चलता रहा, नहीं देख लेही हमार बुढ़ऊ और भतार ना, तोहार खून देही लोला, समझ अरे केहू भी देखे हमका कौनो फर्क पड़े वाला ना ने, अब देखे हमार पुरानी मोहब्बत मिल गई है। त हम जब काने लगबे ना, त मोहब्बत तोहार सब भाग जाई। एक बार अब अच्छा इसका आते जा, चला तू मार डलबू तोहरे ढेरी के हम गड़ जाब संतोष पर, लेकिन आपन प्यार छोड़ के ना जा भाई। जानती हा करेजा, हम तोहरे याद में एकदम पागल है, आवा ना। सबसे ज्यादा हम पागल भाई तोहरे याद में सारे भिखारी। ई के है? देखते का भिखारी, ये धर्म बुला लिया यार तू। देखते हैं ना। बोला। देखा। अरे भैया, तू के है यार? देखा देखा करे यार। तू के है इनकर? नहीं, बताइए हम के ही। और तू सारे ये भिखारी सारे का करता? अरे मैं भिखारी ना हो चूतिया, ये हमार जान, हमार प्राण है। अरे, अरे बाबू के हैं, समझावा इनका, मारे काहे हम भाई? बताई, हमारा आदमी है। अरे भैया, गलती हो गई। अरे मोर भैया, अरे मोर भैया, हम जौन बोला एकदम सही बतावत है भाई। अरे मारा जिन भाई, मारा जिन। मारा, हम बैठे हैं। बांध के टांग दे सारे। मारा जिन भाई। का? एक पैसो घमंड दिखावत रहो तू का? केस घमंड रहो गिरा रे। एक लड़िया पानी देता हूँ। वाह, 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 बंगो आई। आवा, आवा, हे पानी दे, पानी दे तू, आवा। भिखारी बोला, घरे पानी पिया। अरे, तो भीख मांगत रहा का, रुपया दे रहे हैं हम। अरे भगवान। ए भौजी, देत ना लेबे। वह भिखिया त हम इनका दे दिहा। के रुपया गिनत रहे रे? त सारे रुपया देत है, के या तो? अरे रुपया देत है, हम बतावत है, हमार जान था। हाँ, बताओ जल्दी, बताओ, बताओ। हम इनसे प्यार करत रहे, इनकर बियाह तोहरे घर हो गए भैया, रियल रियल बतावत है, मारा जिन, ना बताओ ना। हम बताओ सारे, बताओ पहले तो। ना मर, ना बताओ। ना मरबा तो ना बताओ। ना बताओ, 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 बताओ सारे। बताओ, बताओ। सही सही बताओ दाई, हम इनसे प्यार करते रहे हैं। सूरत लागबे का? दोनों जने प्यार करते रहे, इनकर शादी हो गई, हम 6 साल सऊदी रहे भैया, उन्हें इनके प्यार में हम जान था भिखारी जब शादी हो गई सारे, तब काहे ना आया? तो का कुछ गलत तो करत नहीं, मिली गया तो मिला ही, बात करते रहे भैया। बहुत करता, डाल दे सारे। अरे भैया, बात करते रहे और कुछ ना, ना कुछ नहीं। गलती है कई बिहार। एमा का करे बलाया करे? हम बोलाए नहीं, मांगत मांगत चला तो हम का करी, जब देखे तो हम पहचान गए। भैया देखा, ईमानदारी बताती, मोर भैया हमार जान रही। हाँ, ले, अब इनसे मिल ले, नहीं मिल ले। और तो का तो हम बाद में देख लेब। बाद में ना भाई, हाँ, देखा यार। बाद में देख लेब हम। वाह, देखा। बहन बताओ, तई घर में चला। अब तो का हम टांग के मारब भाई, परेशान ना हो। मार, मार, टांग। अगर हमार मेहरारू होते ना, काट फेंक दे, जौन नरक फाने आ तू सब। कहो, ये पर चला जा तू। हाँ, समझे? चला जा भैया। ले दिया, ले जा अपन।